कहाँ चली गई जिज्जी, फोनवो नाई उठावती हैं। कहाँ चली गई बड़की जिज्जी, नाई उठावती फोनवा? गन्ना उन्ना तो नाई छुले चली गई? हेलो, हाँ बहिनी दखिनहा, बताओ। अरे जिज्जी, कहाँ चली गई? फोनवा 2 दिन दाई घंटी बाजा बाजा, पूरा पूरा घंटी बाजा, फोन नाई उठावती हो। अरे बहिनी, सोई गए रहन, तनी भर आँखी लाग गए रहा। ई बताओ, का करते हो जिज्जी? चले कहा तनी भर बजारे, बिहान खिचड़ी उचड़ी वो सर सामान ले आई। अरे हम अम्मा हिया हई, कल्हिया हम आयन, नाई जान पायो का? हाय रे हमार जिज्जी, बतइबो नाई किहो, चली गयो तू। अम्मा हमें नाई बोलाए रही का? तो एक काम करो, चली आओ, खिचड़ी है खाई लो। अम्मा कहीं ना, हम काहे भुलाई गए, हम सोचे नाई कि अब थोड़ी देर में फोन करबे तोहे हम। अरे हमारे जिज्जी हो। अरे हमारे जिज्जी। अरे दखिनहिया, का होई गे रे? का होई गे हे बहिनी हे? का होई गे दखिनहा? अरे हमार जिज्जी, तू बिना बताए हमसे चली गयू। ढेर कुले गाँव भरे के बात बटोर के हम धरे ही, हमरे पेटे में गोला बनावत है। अब हम कैसे कही हमार जिज्जी? ते काम कर, फोन में बताए दे, और नहीं चली आओ, नहीं तो हमरो पेट में गोला बनावे लगी बिना सुने। अरे हमार जिज्जी, अबहीं जल्दी के बात हो, ताजा ताजा कलियन सजावक बात ही हुए हमार जिज्जी। सोचा ना बड़े सवेरे हम तुम्हें जाए के बताई देबे, ताकि हम हलुकाई जाई। तो बताओ, बताओ, फोनो बताओ, बताओ जल्दी, नहीं हम गरुआन जाइत है। जिज्जी, फोनवा पे नाई बतावे लायक है। अब फोने से हम बहुत डराइत हमार जिज्जी। बताओ, बताओ, हम रिकॉर्डिंग नाई करीत है। हमार जिज्जी, हम जानू नाई पाइत है, तू नाई करत, हमरे कलुआ नाई भरोसा है। ऐसा न हो दहिजरा पुतवा कहूँ चालू कइ दे, कान काव, कान काव कुछ चालू कइ देता है हमार जिज्जी। हऊ फोटुइया देखाए लागत है। अच्छा बताओ, बताओ अभी दादा, बताओ, नहीं हमरे गोला बनावत है। हमार जिज्जी, लटोरिया के बहिनिया घुरचाहे के बेटउआ से बतुआत रही जिज्जी। तब जानती हो, तब ई लटोरिया के अम्मा देख लिही कहूँ साँझे बतुआत वका। मोबाइल पकड़ी छोड़ लिही, और कहीं कैसे बतुआत है, नाई बतावे, मारे लागी, गाँव गोहार होई गए हमार जिज्जी। हाँ, हाँ, तब का भई, तब का भई दखिनहा? तब हमार जिज्जी लटोरी के अम्मा मारे लागी अपने बिटिया कहीं, कहीं पूछी केकर मोबाइल हुए, तो कहीं नहीं कि कह दे कि कलुआ के मोबाइल हुए, ताकि उ कलुआ जबर है, ओकर अम्मा झगड़ालू हैं, तो वसे केउ निपुट नाई पई है। तो दादा उ बिटिया नाई कहे। ठीक वही करती हमारे जिज्जी, लटोरी के अम्मा वो मार मारी है, पटक पटक बिटियावा को मार मारी है कि सुबहिया हम देखे रहन मुँह पूरा फूला रहा जिज्जी। आय भवानी परई जाए मोरी मैया, यह नाई भरोसा है कि अपना बच्चे के मारा बिटिया केका लगाई दिए। हाँ जिज्जी, बहुत कोशिश किहन कि कह दे कलुआ कुआ, लेकिन नहीं आई कहिस। ठीक, ओकरे बाद दादा मोबाइल धई दिहिन, कौरम जरि गए लटोरी के अम्मा, कौरम जरि गए। ओकरे बाद हंगामा भय, ठीक, तब घुरचाहे के मेहरारू, घुरचाहे के, का बोलत है, बिटिया आए रहिन दादा, वो झगड़ा, वो झगड़ा हमारे जिज्जी, वो नहीं गरियावा उटका पुरान करे, वो नहीं गरियावा उटका पुरान करे, का कही हमार जिज्जी। हाँ, जान लो लटोरी के अम्मा जवन जवानी में किहे धरे रही कुल उहे कहि डारी, और जवन वही किहे धरे रही कुल तवन लटोरी के अम्मा कहि डारी वन नहीं। अरे दखिनहा, कैसे बतुआती हो? बड़की जिज्जी हुआ, बड़की जिज्जी। बड़की जिज्जी कहाँ गई? अपने नैहरे हैं, अपने नैहरे। अच्छा। हाँ जिज्जी, तब ऐसन ऐसन बात अपने गाँव भा है। हाय, आगे के लागे जाए, फूंका पड़े जाए दादा। हो, जौन कलिया झगड़वा भा है अपने गउँवा में? हाँ, हाँ, जौन कलिया झगड़वा भा है। के हुआ, ललका हुआ का? हाँ जिज्जी, हम ही हुआ ई, ललका। अरे ललका, आओ खिचड़ी खाए जाओ, अम्मा कही ना है, दुइनो जनी का। ठीक है हमार जिज्जी, आइब। अरे ललका, हम ऐसा ही चली आए ना, अम्मा यहाँ गाँव का आओ कुल हुआ जात है। अरे हमार जिज्जी, ना गति पूछो, ना गति पूछो हमार जिज्जी, आपन गाँव एस तो केहू गाँव न होई। अब जिज्जी नाव नाई लिया अभी, एक दिन के बात ही हुए। का बताओ? शायद दखिनहा ना जान पाई हो, कहो दखिनहा। नाई, हमें नाई पता चला है कौनो बात, यह एक बात पता चला है बस, पता हम जिज्जी के बतायन। ई है, गाँव भर जरी गए, नहीं पता ही नाई चला। बताओ रे, बताओ हे ललकी, बताओ का भा? हमार जिज्जी, बात कुछ ऐसन रहा ना कि एक लड़की एक लड़का गए रहे मिले गन्ना खेते महिया। कहो ना हमार जिज्जी केहू से, दखिनहा रिकॉर्डिंग तो नाई होत मोबाइलिया। माई, हम जनते नहीं, रिकॉर्डिंग फेकॉर्डिंग देख लियो, होत ही नहीं हमरे मोबाइल में। सादा पीस मोबाइल, हमार रिकॉर्डिंग नहीं होत। हाँ, तब का भा ललका? तब हमार जिज्जी एक जने चौराहा पर से आवत रहे साइकिल लिहे, देख लिहिन जिज्जी, वह गए पकड़िन दोनों जने गोहार लगाए। अब भाई आड़ी पड़ोसी मनई सब जुटे, ओकरे बाद लड़िकवा जौन गई रहा बिटियावा से मिले हमार जिज्जी, उ लड़िकवा कहा कि ये नहीं हम पकड़े ना, इनके दोनों जने के हम पकड़े ना। और बिटियावा हमार जिज्जी भतार काटी, उ बिटियावा जौने लड़िकवा से मिले आई रही, वह लड़िकवा छोड़ के जे गोहरिया लगाइन, तेका कहा कि हमें बहलाए फुसलाए के लइके आई ना, ये नहीं तो हमें लइके आई ना। अब हमारे जिज्जी गाँव भरे के मनई गन्ना तूर के उ गन्ना गन्ना मारिन, वका उ गन्ना गन्ना मारिन कि काऊ कही। हमार जिज्जी, आजकल का जुग जमाना तनिकऊ नाई नीक है। आई भवानी परे जाए, केहू के ऊपर विश्वास ही करे लायक नाई है हो। विश्वास नाई जिज्जी, वो बहुत होशियार बनत रहे कि आज हम पकड़ लिहन और कूट गए अपने। तो कहा ना है कि केहू के बीच में नाई परे चाही, नाई बीचे वाला आदमी पीस जात है। का रे ललकी, हम उहे कुल नाई जानी पायन। हमार जिज्जी उहे कुल काहे करते तब आज हम आए रहन, लेकिन पता चला तू हइये नाई है उ। तो एक काम करना, चली आओ, आ जाए, दोनों जनी चली आओ। अबहीं बसा के टाइम है, बसा पकड़ लियो, चली आओ, कल्लू के ले, सुखिया के ले लियो। तब आई था जिज्जी अब। चलो हे दखिना, चलो तैयार हुआ, चलो निकल चला जाए, अबहीं टाइम बाटे। चलो ललका जिज्जी, बिना जिज्जी का मजा नाई आवत है, मजा किरकिरा हो जात है। हमार बेटिया बहुत नेक चाय बनाइस, पकौड़ी बनाइस, जब तक हमार बच्चा रही ऐसा नेक नेक बनाई बनाई खवाई है। आ बा भैया, बैठा बैठा, पकौड़ा खाई लियो, बच्चे बनाई है, बहुत नेक बनाई है। हाँ अम्मा, नीक तो बनइबे करी हैं, लेकिन बस यही तोहरे ही यहाँ नीक बनावत ही, हमरे यहाँ जात तो पता नहीं का हो जात है न, हमहीं के बनावे के परत है कुली। भैया, बेटिया बहुत काम काजे है, अब डांट का कराइबो तो कुछ नहीं करे, शाबाशी दई का कुछ काम कराइबो तो कुल करे। अरे अम्मा, जतना हम ओकर शाबाशी देब काम करावे खातिर, ओकर दुई गुना हम्मे शाबाशी दे दी कि तू बहुत नीक हो, बहुत बढ़िया बनाई हो। और यस मुस्कियाए के बोल दी जब काम करावे होई ना कि का कोई हम तो समझी नहीं पाई कौन वशीकरण कई देती। और जैसे काम कही हो तैसे गुर्रात ही भैया। अच्छा भैया, बैठा बैठा भैया, खा लिया। नहीं, हम जाइत ही चौराहे को घूम आई, और सबसे बाहर तो गाँव में थोड़ा भेटाए ली, टहर घूम ली, नहीं सब कहीं आए तो घर ही बैठा रहिए, बहर में नहीं निकले। ठीक है भैया, जाओ टहर घूम ले, लेकिन तो भरे वाले यहाँ न जाओ। कैसे हमार बच्चा, हमारे गाँव में भरे वाली बहुत जनी मिलत हैं। भैया बहनी लोग, हमार दामाद भले पाता गोबर है, लेकिन बहुत नेक है। अम्मा नमस्ते। नमस्ते नमस्ते बच्चे, आई गयो। बहुत बढ़िया कि हमारी बेटी आ रानी लोग आई गयो। नमस्ते नानी। नमस्ते भैया नमस्ते। अरे कल्लू, तोहरा ठंडी वंडी नहीं लागत बच्चा, तू ऐसे चला आए हो भागा? अब नानी जानी गई, वह फुलगेना आई गई है। अपना खर्चे एक ठो मफलर खरीदे तो वह कही हमें साल खरीदो। तो हम कहने इतनी के रहा ये जो कुछ ना खरीदे है, घर से पैसा पावे लाग। नहीं नहीं, बढ़िया है बच्चा, पैसा बटोरा, आगे बढ़ो, कुछ काम करो। नहीं नहीं, वो तो नानी बढ़िया है, एक चीज और सोच के नहीं खरीदन। केन खिचड़िया उता है, नानी बोलैबे करे, नानी यहाँ जाबे करे तो नानी देबे करे तो का करे खरीदी। अरे बच्चा, अब हमारा लोहा लाट करबो। काहे कलवा, दहिजरा पुतवा, नानी के चढ़ावत है कि नानी दे है, नानी वो दे है। दहिजरा पुतवा चुप नहीं रह सकत हो। अरे ललका दखिनहा, कल्लू भैया सुखे। अब भौजी पाए लागी। खुश रहो भैया, खुश रहो, जियो नीके रहो हमार भैया, आई गयो तू। अरे हमार जिज्जी, हमरे राम दे बताई था, उहाई नाई लागत रहा जिज्जी। ई काहे भाई तोरे खटिया में खटमल है, का हो दखिनहा? आई रे मोरी मैया, जाओ हमार जिज्जी, भवानी पराई जाए। खटिया में खटमल वटमल आए जिज्जी, तोरे याद मैया। हमार जिज्जी है ढील उल भले हुए, ठंडिया में हो जाता नहाओ वहाओ ना तो पड़ जाए, बाकी हमार जिज्जी खटमल वटमल नाई है। चलो बहुत नीक किहू, चलो अंदर चली आओ, चला जाए अंदर चलो। चलो जिज्जी चलो, बहुत होइगा हमार जिज्जी, तू हमरा सबका छोड़ के चली यार, बड़े जने कहाँ गए? भतरा काटो, पहुँचते ही बड़े जने पूछी, बड़े जने से कोनो चक्कर तो नाई है इनके? अरे ललका, बड़े जने तहार जब से आए हैं, पूरे गांव में चलखुरिया मचाए हैं। अरे भौजी, तनी बड़े जने के संभाल के राखियो, नाई तो दो चार ठू लियाए चला यही लंग से। अरे नाही सुखे भैया, हम अकेले ही काफी है, दो चार जनी का लियाए चली हैं। हाँ जिज्जी, सही कहा थी, अक्का मेहरारू महिया मन के देही में हड्डी हड्डी बचा है, मांस है ही नहीं है, दो चार ठो का करिहे ले चल के। भौजी, लेकिन बहुत दूर पड़ जात है, तहार नैहर बहुत दूर पड़ जात है। आवत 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 कचाई गवा गए। मोटरसाइकिल अब कलुआ के आगे बैठायन और ललका दखिनहा भौजी के पाछे बैठायन, अपना चलावत आयन है। अब जिज्जी, एक तो ठंडी एतना, वो कनरा लागत है हथवन के काव कही, सर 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 बयार चलत है। अरे भैया, तू तो चलावत आए हो, हमरे एक जने धक्का मरवावत लइके आइन है। अब का है बात? जाओ, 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 अंदर जाओ, चाय वाय पियो, पकौड़ा वकौड़ा खाओ। अच्छा भैया, बहिनी, बाबू लोग, हमरे सब चलित बाटे अंदर। अब आप सबका बहुत ढेर सारी खिचड़ी के शुभकामनाएं। ओ भैया, ई कमेंट कई के जरूर बताई दियो कि के के अपने घरे खिचड़ी खाए हो, के के ससुरारी खाए हो है। और के के पड़ोस में खाए हो, इहो बताई दियो। तो भैया, हमरे तरफ से, हमरे पूरे टीम के तरफ से, पूरी फैमिली के तरफ से, हमरे पूरे यूट्यूब फैमिली, फेसबुक फैमिली कहिया, खिचड़ी कहिया, ढेर सारी शुभकामनाएं।